तो भैया, वहीं आई हमरे सभे अपने यहाँ सुल्तानपुर में मैरिज लॉन में की शादी रही। मैरिज लॉन के नाम है वृंदावन। चला, आप सबका दिखाई अंदर में कितनी अच्छी व्यवस्था है। तो देखा, ये होटल के नाम है भैया, होटल वृंदावन। गाड़ी हियाँ खड़ी कइ देहे बाटी हमरे सब। अब चलते ही अंदर, लेकिन उससे पहले देखा कितना गाड़ी लाइन में लागी है, सब बाराती वाली है। चला अंदर चली, ये तो बहरे के लोकेशन होइ गया। बहरे से कितना अच्छा लागत बा। अभी फ्रंट आटे जहाँ से अंदर जाई जात है। देखा कितनी अच्छी सजावट यह है मैरिज लॉन में। फोटो वोटो खींचे के ताई, वीडियो बनावे के ताई काफ़ी सारा ऑप्शन देहे हैं एमा। काफ़ी अच्छा बनाया है। ई आटे एकदम फ्रंट लुक, जेकरे नाम से वृंदावन जाना जात। देखा ऊपर लिखा बा वृंदावन। बहुत अच्छी सजावट किया है। चला चारों तरफ का दिखाई आप सबका कैमरा। तो बाराती लगभग लगभग आए चुका रहन हियाँ। और मैरिज लॉन रहन है, गाँव की शादी रही है, तो गाँव से काफ़ी कम मनई आइन है, क्योंकि लगन तेज रही। और मैरिज लॉन में गाँव के मनई सब पहुँच ना पाती, क्योंकि सबके पास भैया साधन ना हो। अब देखा, काफ़ी सारा खाए वाला चीज लागा है और गाँव का गिना चुना मनई आपन बैठा है। सजावट तो बड़ी अच्छी है। अच्छा, गाँव देहात में सजावट होत है, लेकिन खर्चा बहुत लाग जात। अब हियाँ बना बनावा है, तो ज़्यादा दिक्कत होत ना है। ई सब जौन देखत आगे खाना वाला सिस्टम, ई सब 1400 रुपया थाली खाना है। काफ़ी महंगा है, इस बात ना ना, बहुत महंगा है। तो ई आ अंदर के, जहाँ पर जयमाला वाली शादी हुई। अब जयमाला वाली शादी हुई तो हियाँ के सजावट चालू बा, लगभग सजौतो वहाँ लगभग लगभग हो बा, क्योंकि जयमाल होए 12 से 1 बजे तक या 2 बजे तक, तब तक आपन सजा लेत हैं। और फोटो खींचे के ताई देखा कितनी अच्छी अच्छी पेंटिंग लागी है। कूलर चलत बा, एसी चलत बा, लेकिन एसी गरम वाली है, क्योंकि ठंडी के सीजन बा भैया। और कुर्सी उर्सी पूरा साफ है एकदम। अंदर के जौन हॉल है, बहुत अच्छा, बहुत खूबसूरत लागत बा। आवा देखी थोड़ा बहरे। अब देखा, बारात जौन बा आ चुकी रही है, तो डीजे ये सब चालू कई के आपन धीरे धीरे बारात लावत अहाँ, जे नाचे गावे वाले यहाँ। तो डीजे चलत बा, घरे परिवार वाले नाचत अहाँ। आवा देखाई ऊपर ये सब कैसे गोला छोड़त हैं ये। अच्छा, सबसे ज़्यादा मज़ा यह आवत है जब ऊपर वाला गोला छोड़ा जात है। एक तो कलर कलर में रहत है, रंग बिरंगा रहत है। गाँव में तो और मनई एका निकर के देखत, लेकिन शहर वहर में केहू ना देखत, ऊपर दग जाए तो दग जाए। लेकिन गाँव में अगर दग जात है तो मनई दुआरे निकर के देखत है एका। तो हमरे सब खाए पी ले ही, काफ़ी देर से आई भैया, अब चलती हमरे सब घरे। चलो भैया, मैरिज लॉन आप सब देखा वृंदावन का, मिलित आप सबका अगले वीडियो में। तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद।